तुम्हरे एक गलती की वजह से हमार बप्पा आज बीमार होइ गए फिर से। हे भगवान, का करी, हमसे बहुत पछतात ही, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमरे पछताए नाहीं चुकता है, नहीं तो का करे अपने बप्पा से हम रिसियाइत। का करे, हमार बप्पा अपने दिमाग पे टेंशन लौते तो का करे, यस होता है हमरे बप्पा का। हम जान बूझ के अपने बप्पा के हम बीमार होइ गए, कह दे। अगर हमरे बप्पा का कुछ होइ जाए तो जान लिया वह का जिम्मेदार हम ही यही और केहू नहीं ना। अब हम काव करी, काव ना करी, हे भगवान, हमार बप्पा ठीक होइ जाए। अब हम ऐस गलती कब्बो करब ना। अब काव करी, कवन मुँह लइके जाई हम अपने बप्पा के लगे? हमार बप्पा रोके यहाँ कि तू हमरे लगे ना आयो, हमरे हाथ ना लगायो, तू हमका उठाओ बैठाओ ना, तू हमका रहाई दिया, हमें मर जाए दिया, अब हमसे तू ना बोलो। अब हम काव करी, कवन मुँह लइके जाई अपने बप्पा के लगे हम? अब हमसे तनी बड़ी गलती होइ गई, हमार बप्पा हमरी जाति बीमार होइ गए। अब हे भगवान, हम तो इहे मनाई थी कि हमरे बप्पा का नीक कइ दियो बस। अब यही दुई गलती की वजह से हमार बप्पा हमसे रिसियान है, नहीं तो का करे कि हमसे रिसियाते, जवन जवन कहत रहे तवन तवन कहत है। नहके हम नाही कह देन कि बप्पा हो हम पढ़ब ना। हम कह दीत बप्पा हो हम पढ़बे, चाहे हमें आवत जात चाहे ना आवत जात, तब से हमार बप्पा हमसे रिसियाए गए। अपने बप्पा का खुशी हम आपन न दे पाएन कि हाँ बप्पा, तू ही जब खुशी रहबो तो वही खुशी हमारो खुशी है। जब तू ही दुखी हो तो का करबे हम खुशी न होई के? हम एका नाई सोच पाएन पहले, अब का करी भगवान। अरे ओ पिंटू भैया, पिंटू, आ भैया। जाना लेडुआ गोहरावत है का, का जानी का करे ना गोहरावत है, लाओ बोल दी नहीं गोहरावा करे, ना पाए तो यही वाली ही गया। का आए लड्डू, आवा भैया घर में ही। हाँ भैया पिंटू घर में, अच्छा आवत है, रुका। अरे यार ले पिंटू, हम तो कहें चलते थोड़ा काम करे के रहा, चलते टहलिया करवा लेते हमार। अब तू यार का है दुखी होके बैठा हमार? चिंता में हो का बा? कुछ तार बप्पा छिड़कइन का तुमका? अरे यार लड्डू, का कहिए हमार बप्पा का करी, वैसे हम कमवे कई दे है, तो का करी आखिर? अपन सोच सोच वह रोवत ही, का करी हम? हमरे ऊपर विपतिया एक नहीं एक परिन जात है। गलतिया के है तो फिर भोगे किया का, हम ही तो भोगब। हे भगवान, हे भगवान, कवन गलती कइ देहो भैया पिंटू? वो सोच के रोवत हो, कवन इतना बड़ा तोरे ऊपर संकट पड़ गया? का भवा रे, कुछ तो बताओ यार, नहीं के का होइगा तुम्हें? ए यार बताओ का भा, कौन मुसीबत तोरे ऊपर इतनी पड़ गई, पता तो टेंशन में होइगा, बताओ तो कुछ। अरे यार लड्डू, का बताई, का न बताई तुसे, आज हमार बप्पा फिर बीमार होइगा है। बहुत ज्यादा तबीयत खराब होइ गई। हमारी गलती की वजह से हमारे बप्पा का परेशान होए को पड़ता है। नहीं, हमारे बप्पा ठीक होइ गए रहे, का करे के अपने बप्पा से रिसियाई तो का करे के हमारे बप्पा इतना टेंशन देते, का करे के हमरे पीछे परेशान होते, तो का करे के हमारे बप्पा बीमार होते यार, का करी, हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई, हमसे पछताने ना चुकता है। अब हम का करी, का न करी, हमारे बप्पा हमसे रिसियाना है। कहीं हमरे लगे न आयो, हमका तो छुयो ना। हमार दवाई रहा दिया करावे के, हमका मर जाए दिया यार लड्डू, हम का करी, हम तो बड़े बड़े मुसीबत में पड़ गई भैया। अरे यार पिंटू तो बीमार है तो ले चला उनका दवाई ववाई कराओ, का हियाँ बैठ के सोचत विचारत हो? अब वो रोक दी हमरे लगे न आयो तो बन के लगे न जाबो। अब का करबो फिर? अब तो गलती जौन होई रहा होई गया, अब पछताने लौटी आए। पहले उनके दवाई ववाई कराओ, पहले तोहर बप्पा ठीक होए भैया। ये सोचो विचारो ना, जब बीमार है लेके भाग के जा, दवाई ववाई करावा, जहाँ से कराए रहो, वहीं लेके फिर जा, का पता ठीक होई जाए। ठीक है फिर भैया, लड्डू जात है, देख हमार बप्पा काव कहते, काव ना कहते, जइहे तो जाबे करिए, नहीं चिरौरी भात करबे और का करबे, मुला लेके जाब दवाइया कराउब अपने पप्पा के, अब तो बीमार है तो। हाँ यार, लेके जा, हियाँ बैठ के सोचा ना, सोचे कुछ ना होए। अब तो जो हो गया बा, उनका दवाई पानी कराओ, ठीक हो जाए। का चिंता करता है भैया, ले हियाँ पिंटू तो यार बैठ के। ठीक है, फिर जाता है यार लड्डू, का करता है, हमका बुलावे आवा रहो भैया, कोनो काम रहा का? अरे नाही यार, कुछ करे के नहीं रहा है। दुई तीन बोरिया धान डरावे के रहा, कहे न हुआ धनवा वही रक्सौप चलते उठवा के धरा लेते, केहू चलते ही गदहरन से झरवा उठाए उठवाए, का करबे? ए, मम्मी से पहले कह दिया, वही तुम्हार मम्मी गए खेते सवाने, आवे तो नहीं फिर उठवाई दू जने, वही माई पोता ले जाए फिर दराई। कहेन चक्किया वाला आवा बा, दरवा ली, नहीं तो हेरे पर 1 घंटा यही था। आ रहे तू का बुलावे यार। लेकिन तू अब जात है, जा अपने बप्पा के दवाई कराओ, तू रह गया हमार टहल करे भैया। यार लड्डू, धनवा तोरे अबकी भवे रहा का? दरावत आ धनवा, आखिर चौरा बेचबो? बेचत चौरा हमही के दे दे, हमरे चाउर चुका बा, खाए के ताई नहीं ना। अरे यार, धनवा दराई का सब मूस खाए डालत है घर में। एकदम चाल डालत है, बोरियवा खाए लियत है, एक टाइम कहीं लाव दरा के धई दी, पड़ा रहा है। आ चौरा तक दू बोरिया बेचे भैया, का करबे? पुरान का चिरान धरा त नीक ना लागत। अब दू चार बोरिया चाउर बेचब, जहाँ 10, 15, 20 बोरिया चाउर होत है दराई पे, तहाँ दू चार बोरिया बेचिन दियब तो कोनो झंझट ना है ना भैया। और लेक होत बताओ, दरा के धर देता तो संथा उठा जाए, तब बप्पा ठीक हो जाए तो ले ले चौरा भाई, बेचब ना तई जल्दी। अरे तू कहा था तो बेचबे न, तोरी ना धरे रहा हम चौरा। अच्छा ठीक है यार, चौरा बेचब ना, धरे रहे, फिर हम खरीद लेबे। काहे से जैसे बजरिया में लेबे, दुकनिया पे लेबे, तो तू ही से ले लेब, का हुआ? रुपया तो कुलिन देख बा, चाहे हियाँ लेब, चाहे हुआँ। चले ता धनवा दरवा ले, लेकिन मौका नहीं ना, दवाई जाइत कराए लाइत कहन, नहीं तो और बीमार हुआ, का पता रात बिरात गंभीराए ना। यही झंझट में फंसा है, का करी, नहीं चलता धनवा दरवा लेत। और का कहूँ जात है, कोनो टहलू तो नहीं करे के रहा। मुला बस ये हाल यह कि बप्पा नहीं हमार बीमार है गए हैं, ज्यादा सीरियस है। अरे यार, जब तुझसे हम कहा था, तू जा अपने बप्पा की दवाई करा, पहले तो बताई, लेकिन तू ना माना था, तुका हम कुछ कहा थोड़ा भाई, तू जा पहले बताई, दवाई कराई के आओ, बताई तू काम। ठीक है फिर भैया लड्डू, हम जाते ही दवाई कराए आओ हम। अब पिंटू का बप्पा फिर से बीमार हो गए, अब तो बड़ी झंझट भाई। अब का करिहे बेचारे पिंटू, 40-50 हजार नहीं, लाख रुपया धइलियो दवाई कराइन त जा ठीक भा रही किंचा। अब फिर बीमार होइ गए, अब देखा ठीक होइहे तो होइहे, नहीं तो राम राम सत्य होइ जाए इनके। अब तो इनके घर में सब अपने अपने मन के करत है ना, बिटिया बाय तो मन के बने है, बुढ़ऊ दादा है तो उनके पता ना रहत कहाँ रहत कहाँ ना रहत। सारा दिन उनके घरे पता ना लागे कहाँ है कहाँ। ये ससुर पिंटू है, ये अपने मन के है, ये नहीं केहू कहा सुना करते। तो का होए अब आखिर? अपने अपने मन के है, जो घर के मन है इनके, तो और का होए, बीमार होबे करी है। पिंटू से कहे ना चली हो परदेस, चली 2-4 महीना कमाए आई, तो इनका घर छोड़े के मन ना कही कि लाओ चला चली। अब यारी, अब घर में रह के यारी लुकइहे, वहरी लुकइहे, ये खेते, वो खेते, रोज लड़ाई करिहे, रोज झगड़ा करिहे, रोज लुकावा करिहे। फिर कतई मरे बीमार हुए केहू, तो मरत तो है केहू, मौत होती है, ये लाग रहा थी के घरे। एक नहीं एक, एक नहीं एक। कहियो न हो एक साल का देर पे परिवार रहा होए। कुछ न कुछ, कुछ न कुछ रोजे लाग रहा थी के सबके जीव का। चलिए अच्छा, अपन धनवा भाई यार दराली नहीं, यहीं बैठ के बरबरा करब हम। भुलाई जाबा अपन टहलिया करे के नहीं सबके चक्कर में हम। अरे राम, ससुइया हमार अब फिर फूले लाग, का जानी कैसे। कलिया से का जानी का होई गा भगवान, हमरे जियरा का नीक नीक रहन। ऐसे लागत है जियरा निकर जे, इतनी ससुइया फूलत है आज हमार। हे भगवान, बोली ना जाता है सार हमसे। हमरे घर के मनइन के एको को पता नाही न कहाँ गा है, कहाँ ना गा है, कौनो पता नाही न। एक जने बिटिया बाटी, वनहु को नाही पता है, एक जने बेटवा बाटे, वनहु को नाही पता है कहाँ बाटे, कहाँ ना है। अब काव करी हम, काव ना करी, हे भगवान, कुछ समझ में आवत नाही न हमरी। हे राम हो। हमार बप्पा का जानी हमसे बोले कि ना बोले, बोलाई देखी तो बोली है। अब तो हमसे गलती भई नहीं है, अपने बप्पा से माफी वाफी चलते ही मांगब, चिरौरी उरौरी करब। बप्पा चलो तोहार दवैया कराए लाई। बप्पा इतना गुस्सा न करो, गुस्सा करब ठीक ना है। बप्पा, ओ बप्पा, बप्पा, ठीक ना तबियतिया तोहार खराबी है ज्यादा। अरे बेटवा, का तुहका बताई तबे जनाए परे, हमार तबियतिया ठीक यह है कि नाय ठीक यह है। का तुहका जान नाय परत है, बीमार रही, खटियवा पर से नाय उठत ही, तुहका देखात नाय ना। रहइ दिया हो भइया, हमार दवाई ववाई न करावा, हमें मर जाए दिया ऐसे। मर जाब, छुट्टी मिल जाए, भले रहे, मतलब भगवान हमार मौत न करिहैं। नीके नीके के मौत होए, लेकिन हमार मौत न होए कि मर जाई, छुट्टी मिल जाए। ए बप्पा, यस काहे बोलत हा तू हमका? आखिर हमसे गलती होई के बाद हमसे यस गलती न होए, हम तुसे माफी मांगित है बप्पा, हम तुसे बार बार माफी मांगित है बप्पा, हमें माफ कइ दियो बप्पा। लेकिन तू हमार बतिया ना सुनता, हम तोहार दवाइया कराए लाओ बप्पा, ठीक होई जाबो, यस न बोलो बप्पा। अरे बप्पा के तबियत ज्यादा खराब है का भइया, का भा? अरे निक्की बहिनी, कहाँ गए रहू तू? घरा ना आए रहू का? बप्पा बीमार है, चल तू कहूँ दवाई ववाई कराए के ले आई बहिनी। के तबियत ज्यादा खराब है, बप्पा के खांसी आवत है, सांस ना ले पावत है बप्पा आज। अरे भइया, बप्पा के चहिया वहिया तो दई के गएन, हम टहल करे लागन गएन, चली गएन। टहलियो तो दुनिया रहत है घर में, काव करी आखिर। तो यही से देर होइ गया आवे में, तने बप्पा ज्यादा से गंभीराइ गए, तब काव करी। हम कहन जाई टहलिया कैली, तब आई तो चली लइके वही लागे बप्पा का। अब जौन मन कहिस कवर घूंट खाबो भई बप्पा। अरे ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया हो, हमार दवैया ववैया ना कराओ। पिंटू, तू ज्यादा हमरे पीछे परेशान ना हुआ, दो जने बहिनी उभायो। हम ज्यादा दिन जियब ना, बस थोड़े दिन के मेहमान ही। अब हम ज्यादा दिन चलब ना। का करे हमरे पीछे पैसा खर्चा करबो? कर्जी होबो के पटाए का? रहा दिया, दवाई ववाई ना करावा। हम जियब ना ज्यादा दिन, ऐसे चले दिया, जय दिन चलता ही तय दिन चलता ही बस। और परेशान ना हुआ, हमें कहूँ ना लइके चला, मैं परा रहा दिया एक खटिया पर। अरे राम हो, ससुइया नाही ले पावत ही, काव करी। देखत हा बप्पा के, इतने जोर बीमार है, मुला इतना अनाप शनाप बकत है कि हमार दवैया न कराओ, हम जियब न ज्यादा दिन, मर जाब, यही करब होई होई। बप्पा हमार का जनी काव काव अब झूठा ही बोलत है। दवाइये न कराई, न कहता हम चली, पैसा न खर्चा हुआ, कहता दवाइये न कराई, कर्जी होई जाब बतावत है।